इना बेटवा का न जब से सड़ुआइन आए बाटी 1.5 घंटा से गरम घुसा। अरे अपना बैठ जा। ई कथा का पिए का बनवाए है? गिलटे का है। जानता है? हाँ। गाल सोहरावत रहे। बस करा यार। जौन कहा कि एके है यार, केका लिया के आया हा तू? पाया का, हुआँ देखत है गाल सोहरउल होता है। के यहाँ सोहरावत है? के यहाँ हो? रुक जा बेटा। हाँ। तू है मेरा, तू है मेरा। ये गाली सोहरउल और कुछ न कर। हम तुम्हारे हैं, तुम्हारे लिए। कुछ नहीं, ये जान ले कि एकदम बेकार है। वो गया, 4 दिन से वो बैठी है। आ इनका जौन अटे दिन में कह दे, हमूर, वो हमूर करे खातिर बस। ई नहीं कि जौन अटे कहे आटा सान दे, तो वो नहीं कुछ कह पाए। जा जौन करता है, खाए बिना न मर गए तो कहिए। सदियों पुरानी, चाहे तू माने, चाहे न माने। ये तो मनउबे तो भया, जिंदगी भर ये मनाया और कुछ नहीं, खाली मनाया और कुछ ना करया। का बाबू? चूल्हा मुंह न डाई तो खाए भी न मर जाबे, यो जान ले। हालत खराब होइ, गर्मी से एकदम जान ले पस्त होइ गए। मर जाबे उन दिन तो पता चले। जब हम ना बने पाई तो का करी? नहीं बने पउते तो चला हमरे सतवा, सतवा सिखाई दी, तब खाए पउबे, नहीं तो खाए के ना पउबे। तो हमका सीखे का जरूरत है? अरे गए हाँ, लेकिन उनहू का आवे के चाही, का करिए? आवे के चाही? 4 दिन से चली गई, आवे के चाही, अबे आवे के चाही, सोच। तू जौन अटे न खाबे, न खाए देबे हमका ढंग से, न जिए देबे, जौन दिन मर गए, वही दिन समझ में आई गए तोका। दोनों का। अरे, तब अब का करिए, कहीं ही कि लौट जाओ, दूसरे दिन ना आई, अब का जनी का करती यहाँ। फोनो बंद करता ही तो उनका स्विच ऑफ रहा, अबे काल से तो आज कहे ना हम। काहे के बे? का करे करबे फोनवा का? ओका मिलते है खाए का? उनका मिलते है खाए का? खिचड़ी खात ही 4 रोज से। खिचड़ी तू नहीं खाता, हम खात है, नहीं तू कुछ न खाते, ऐसे आटा बुका लेते हुए खाए के लिए सो जा। अब लाग्या तू शुरू कर दिया कहानी। ये जान ले, हाथ गोड़ जर गयो, बनवत बनवत। जाई बरनाल लेता ही तई लगावे, कहाँ जरा है लेकिन। तू सब अंदर अंदर जनाता। अच्छा, तू अंदर से जलत हा। हाँ। वह हाल यह है, का कहे, का न कहे। अब हमरे गुस्से लागत यह है, यह जान लिया। तेल खतम होइ गया, तेल खतम होइ गया, ये जान ले, अब की लाउब न। कोई एक तेल पेराई आई, वह जौन अटे बने, खा तो है खाया, नहीं जिन खा। कोई एक तेल जब बने, तब ना खा। कोई एक तेल हम ना खाबो, हम पहले बता देते हैं। हाँ, तो करुक तेल ना आए पाए। करुक तेल लाओ जाई, 1 लीटर लेता ही। पैसा ना, पैसा आइए ना, पैसा के नाम पे इतने दिन से कमा का, का करते? अपने बिना खर्चा ना रखे रहते। जाए लागी ही दई दी रक्षाबंधन मा का। तब जरिया कैसे दई दे, तोका जरूरत पड़े तो जा मांगा गली। हमें लगे पैसा ना। एक चीज बता दी, कान खोल के सुन लिया। हाँ। अबई कबई जा ससुरारी दुल्हन के लेके आओ। चल लिया है? हाँ, लिया है, नहीं तो यो बता देते हैं। चला जाओ मऊ ससुरारी, तब समझ में। ससुरारी? हाँ। ससुरारी में भाई अब न नाना है, न नानी है। क्यों नहीं, लेकिन हमका का जानते हैं का? सारा ड्यूटी नहीं जानते हैं का हमका? अरे जानत हैं सब। अब भाई चला जाई से मोहे पे ले रहे। ससुरार हमरे जमाना में होत रही, अब के जमाना में ससुरार ना है ना, खाली एक दूसरे की बेइज्जती है। उनके यहाँ जाबे, वो तो बुराई, तू जाबे तो उनका बुराई। ये करिए, पहले के रात रहन, ऐसे जान ले कैसे, कहाँ कहाँ के मनई आए के इकट्ठा होके बतलाए। अब तू ढेर कहानी बतउबे, हम जात है, जात है, तैयार हो। हाँ, जा। आवत है, आए? हाँ। तैयार हो, कपड़वा तो पहन ले ही। हाँ, पहन ले। एको धोए आए, जौन पहन के जाबे। जाता है, जैसे जान पड़ता है कि कतो कमाए जात है। कमाए का हुआ? कुछ कमाओ सीख ले। गाड़ी घोड़ा चलावे के, का जनी कहाँ से लगाया गोबर पानी? कहत है बाबू? हम जाते हैं खाक बना। कहत है सुन ले तो जा। नहीं सुनबे न करब। जा लिए कहो बस। पैसा दे दे पेट्रोल डाली के। पैसा ना दे रहा था अपनो बिना। दे दे, जब दुल्हनी के नहीं जानते रहे कि हमका 150 लागे खर्चा। कतौ जाइन के ना रहा हो, कहीं हम अब उन्हें चली जाओ तो हम का, हमरे सब, मतलब, जेबिया में जो रहा, अपन लइ ली। वो सब लइ ली, ओकरे बाद जानता, बाबू तो आइए यहाँ देबे करिए झक मार के, जाई जाँच ला। दे दे, खेतवा के पैसो तो आ रहा है। आ रहन, खर्चा होई। दे दे 200, दे दे तेल वडावे भरे का। खाली हमका चूके के आ तू और कुछ ना, नाम भरे का खाली बात लड़के और कुछ ना। ले ले। और हमका 100 लौटा के लाके दे दे आवा। 100 रुपया वो दे दे, कुछ लेहे जाबे मान लिया। कुछ ना। आजकल ससुरारी में वैसे जा। का करेगा? है ना, ले। कुछ ले जा। ले जाए के जय दाए हो, तय दाए मर्जी, तू जा, वो जा। खाली हिम रहे। और खाली हाथे आया जी, लिया के आया, यो जान। लिया के तो अउबे करब का? इतनी रुपया हो, ऐसे रुपया ऐसे जान ला कि कमावे त पता चले। बिट्टी रहबू कि चली जाबू तुहूँ? हाँ, ये अभी 2-3 दिन रहब, जब यहीं लिया जाए तब ही जाबे। चलो ठीक है। अब रोज रोज थोड़ी आई, अब आई ही रही ली बहाने। हाँ, जब लिया जाए खुदे यहीं आप। हाँ, यहीं, यहीं। जाते आए हम सब दर्शन करे। क्या कया? दीदी अउते नहीं ना आवे तब जाई। हम तो तैयार होके बैठी है कब से। अपन लाई दैली हो चूड़ी, चरकी, सेन, टिकुली। हाँ, ये सहाता मिलत ना समझ। हाँ, सहाता मिल जात। फिर ससुरे से नैहरे से अंतर पड़ा था। और कहीं कहाँ? आ, यही बा अपने मन कहाँ खरीद ली हो, हाँ। पैसा न हो जाए, माई, हमारे घर का। जाते हैं तुझे दर्शन करे, वहीं आऊ। जा। खाना वाना बने ढाके यही खाए ओइलू हूँ। जा। इतना टाइम लगाए तू, कब्बे तैयार हो हाँ, तू तो तैयार होके बैठी है, बर्तन वर्तन ना धोई, आज बात धोवे के पड़े। जा, दुनो जनी खरीदारी कैल हू, अपन सिंगार पटार कहाँ है? हाँ, चूड़ी उड़ी उसे लेके है। हाँ, जा, ले ली। और ढेर दिन हो गए गए, हम कहीं जाई, चली जाई। हाँ, जा। अबे तू रहबे करबू? हाँ, अबे रहब, जब तक कहीं न लिया जाए, ना जाबे। अकेल कैसे जाबे? हम तो कहते बिट्टी, हम तो आओ, तुम यार वहाँ जाब घरे। अच्छा। या, और तो जीजा आइए। उनका और देर होत रहत है। बैठे जीजा, नमस्ते। नमस्ते। और ठीक है? हाँ, अबे तू हुआ हा? हाँ, अबे हम रहबे 2-3 दिन। बैठा? बैठे दीदी। नहीं बैठा तो हम बैठे। हाँ, मतलब कहू बियान भे चली आऊ, अबे यहीं जो नटे आवे के मन ना कहत। तो का करे जात रहे, हम सब चंदिकन तैयार रहे। चंदिकन जाती रहू, तो का सोचे कि न चाही घरे के बा खा बनवे वाला? अरे जाए दे जीजा, तू तो और रहा बिगड़। जाए का दे, तू ना जानती है, बाबू हमरे रोज 4 दिन से खिचड़ी बनवत हाँ। तू बनाई दे होते। हमरे सहूरे नान का बनाई देबे। तो चला आए होते, जे खिचड़ी खात रहे तो। जे तू कहू हो कि चली अउबे। हम कहत ही रोज ना आवत ही, नैहरे ना आई। कतो जात ही और? जात रहे, नहीं रोके हमके, हम रहत ही, तू रही ले हमरे साथ। एक दिन, 2 दिन बेटवा का। बिट्टी हमरे कहीं रहा दीदी, हमहू भी यही हमारा रही। दू जनी रही हनी, भक बहन, बहन तो दोनों जनी चली आए होती घरा। इनके अनवैया आई जाए तो नहीं हमारा ना आए। कहाँ अब है उनके अनवैया आवत हाँ? है हाल यह, चला तैयार हुआ, तैयार तो बाटू एकदम, चला बैग वोग ला, तू चला। अरे का करबू, चला, अब इतने दिन पे आए हम, मजा आई दिया, जानू। जा घूमिया। चला, दू एक रोज हूँ घूम जाइए, का करे क्या है? चल तू ना, चला, चंदिकन वैसे हम साथे लिया, चला, चला मोटरसाइकिल से। अगर वही आए गए तब? उनकर पता नहीं ना कब आ जाई। अब आ जाइए, चला आई हैं, बता दे हुआ माँ लिया गा हाँ। बता दियो कि दुनो जन गए हैं चंदिकन दर्शन करे। नाही, चंदिकन के जिन कहू, कह दू गए हैं, वो नहीं की, काहे झूठ बोले। बता दो दीदी किए गई। नाही, तुहू को कहिए कि तुहू झूठ बोलू हो। सीधा कहे से वो थोड़ी के उनके नखरा ज्यादा रहत है। पानी वानी न पिए, हम पानी वानी पिए, बाबू बहुत बिगड़ा हाँ। भाई, ये ले ले फिर। बाबू तो वैसे बिगड़ा रहते हैं। नंगर का? उर्बे रहते हैं। वो तो सही है, यही वैसे ना हाँ। अच्छा। का कुछ तो करे के ना चाहिए, बुढ़ापा में तो बोलबे करिए। बात करती है। चला, चला, बेर जिन करा, चला। ये आवा अपन वाली। कपड़ा तो बांध लेते हैं। हाँ, हाँ, हम डाल लिया। कितना दिन के बाद तो जना ये आए है तो मुलाकात होई कि कबो जीजक सुधी ना करती। का करी, जानत है इतना काम रहत घरे, टाइम ही ना मिले। ई बहाने आई रह लेते, चलते तोहरो खी घूम लेबे। हाँ, चला दो चार दिन रहू अपन, जब अइहे तो अपन लिया जाइए ना, हम पहुँचा देबे, का करे क्या है? ठीक है। हाँ? नहीं तो कहाँ जाए पाई थे। आज को इनका आवे के रहन है। चला जाए दे तो कब। हाँ, जुआ आवे के रहा। चलत ही अम्मा, फिर आज बहुत हाल बुलाने, बाबू हमरे कहने 1 घंटा में चला आया। चला, ठीक। चलते ही माई ने। चल। आओ भियान में। आओ। माई चलत ही, देख जा। जात रहे चंडीगंज, जाऊ ना दे। जा। जा अपने घरे से अपने आदमी के साथ जाओ, और ठीक रहे, जा। ये तो कहा तू हमेशा पता लिया ना जाते। चला अगुआ में चला, वहीं बैठा, वहीं बहुत खराब है। अब ठीक, चलो। चलते हैं अम्मा, पलागी। चला, खुशी रहे। अब देखो, रास्ता जौन खराब ये है, तैयार रहे चंडीगंज जाए दोनों जनी, आज पहुँच गए। चलो, जाए, चलो। बैठा। बैठा। एक दिन रुक। अबे दोनों जनी। हाँ, और का, और आगे सरक जावे एकदम। हाँ। मोट है ये हो। अरे मोट क्या तो का भवा? चला। चलो, बैठी जा ठीक से। हाँ, हाँ। चल। आराम से चला लेके ला दे यहाँ। आराम से का हुआ? कहे रही पहुँचवा देबे। भौजी एक दिन बने खवा दे तो मार उल्टा सीधा ताना मारत हैं, का बताई हम। इहो चाही इनका कि पहुँचा दे के चाही, का बताई, समझ ना। जय राम। जय राम, कसु? का हाल है, गावा बरबराता? कुछ नहीं यार, आजकल जानता है। हाँ। अगर नैहरे के जाए पाइस, हाँ। तो आवे जिन कहा, तोका बता दी, भुला जाती घरे दुआर हमरे है, तोका बता देते वो तो सबको मेहरारू का आदत होत। हियाँ जइहें ऐसा बताई कि हुआँ पहुँचे के बाद बदल जाती। बदल जात पूरी। तो हाँ, तो तैयारो होत ही वहीं उनका उठ हाथ लिया कि आऊ आज हम चाहे जइने हालात में रही है, उसे आज लिया के हुए। अरे यार, एक दो दिन यार केहू बने खवा दे ना, ताना मारत है यार, जनते नहीं। हाँ, कि तो अपना बनवा जानत होई हम, हैं? ना जनते बनवा? अरे जानत होई तो का बताई, आज सब्जी बनाए रहे, हाँ। काल संझवा की नमक डाल दे रहे ज्यादा। हमरे भौजी यार बने सवेरे वाला खाना दी। जनता है यार, सुने के मन ना कहत भाई साहब, तो का बताई, एक दिन केहू बने खवा दे, अगर ताना मार दे, तो कोनो मतलब निकलते नहीं। दिमाग खराब हुई गया है, जाए लिया आई। का थे? हाँ। खाली है का तू? हाँ यार, तू ना जनता, खाली नहीं बिया थोड़ी है। अरे यार, उसी हम कट बैठी ना करते, मतलब खाली है समैया, हमरे ससुरारी चले के रहा। अरे तो एस बतावक समय है तोहरे पास, तू तो कहा था, हाँ, चलता ना हूँ, हम काम है, चला होए ले, लेकिन 1 किलोमीटर चले के पड़े तोहका। चला हम चलबे, आओ चली जाए। त्रिलोकपुर चला वही। चाहे जहाँ चला, हम तोका लिया चलबे, आओ चली। दिमाग खराब हो गया है रोज रोज का बा। आवा यार, चली। कै दिन भर गए हो? अरे यार, रखिया 3-4 दिन रही ही। हाँ। वह आ रहे उनके घरे वाले लिया गए हैं, कहन पहुँचो। कहे इहे राखी का आई जाब ना ओकरे एक दिन अरे, बाद। पूछा जी। का कर दे? बताऊ ना, इतना दिन ही रहू, नाई आए होइत, हम कब्बे नहीं आए होइत, का 2 दिन हम और रह ले तोरे साथे। बंद हो जात यह गाड़िए। हम सोचे दीदी बताए होंगी तो। हाँ। का बताए? इनका स्विच ऑफ रहा है। लाइट नहीं आवत है ना, जब सारी लाइटें खराब है। ए या पहुँच गए जान ले। की जीजा रास्ता बहुत ही खराब है। खराब ना, पनिया से बह जात है रस्तवा। अच्छा। हाँ, और का? ये बनउबे ना करते। अरे, अब दोनों जनी वैसे पर जात हो, का करी? उतरा भैया, हम टंकी पे बैठा रहे हैं। अरे, अब का करी बाबू? हाँ। नींद आए बा। कुछ नहीं। अरे राम, का करी, अबे बनवत खात रहे। का बा, तबीयत बिगड़ गई का? बिगड़ जाबे करे तबीयत, अगर ऐसे न कहे तो। कैसे तबीयत बिगड़ गई का? बुखार उखार आवत है का? अबे भले रहन है। बैठ जा बेटू। भले तो रहे, लेकिन अगर और लेट करते हैं तो फिर न पहुँच। काहे? हार्ट अटैक आई गया रहा का? हार्ट अटैक आएंगे, जौन जौन करता है। का करें बाबू? इन्हों को लिया आया का? हाँ, रही, हम कहे चला दो चार रोज घूम आवा, मौके से मिल गई ही। एक मारा लिया आए हैं। ठीक बाटे। हाँ, हाँ, सब बढ़िया है। और का हाल है बिट्टी? ठीक है सब। मौका तो हेरता है। कवन मौका हम हेरते हैं? ये मौका हेरता है, आया, फिर बिहान जो नटे सब फिर बिहान फिर बना दिया विचार, चली जा फिर नहीं। कतो न जइहें, अब बिना मतलब का न बोला। हम जाबे, ये ना जइहें। एऊ रहिए 4-6 रोज। साढ़ू हमरे अइहें, मतलब अबे तो वो फोन ना करे ना। नाही, जब आवे के बताई। चला पानी वानी पिए। घरे पहुँचिया बिट्टी। नाहीं, घरे नाहीं पूछे। कुछ कहिए ही नहीं। द्या जवाब, द्या। कवन जवाब देइ के है? माई से पूछ का आए ही? इनके अम्मा से पूछ के तो आए हैं। ऐसे ना हम जबरदस्ती केहू के लिया चला आए ही। चला, ठीक है। चल बेटी। जा, जा, कपड़ा उपड़ा बदला, नाहीं पहिरे रहा। दुलहिन रोटी खाए होइ जाए 4 दिन, एका लिख लो। अरे, अब मिले दाल, चाउर, रोटी, भाजी, सब कुछ मिले। अब चिंता जिन करा, दू दू जने के लिए आए हैं। दू जने के लिए का यार, बनवा खाब तबै। ब्रज के बनवत रहे, सब अड़ाई गवा। गुस्सा के मारा ईंटे लेटी। खिचड़िया? हाँ। अरे, का करत रहे जौन अड़ाई गे? कहीं आटा साने के तोका नहीं सान पाया। हैं, लकड़ी कह रहे चीरे के, लकड़ी नहीं चीर पाया। तो कैसे बटुइया मतलब खिचड़िया उलट गए है? ऊपर ही धरे रहे, ओकरे ऊपर लकड़ी धरे, और जैसे उठे ध्यान से उतर गया, ऊपर लाग पट से उलट गया। वाह, वाह, हम का बताई, उहे हाल ये है। तो कुछ खाए ना न बे? कुछ नहीं। जात है, कह दे बनवे तुरंतै। हाँ, बनवावा। हथपइया रोटी बनवा दी का? हाँ, हाँ। हाँ, चल ठीक है। तनी भाजी, तनी तरीदार रहा है, नहीं से झूरे दे दे तो ना लील पाऊ। का तही सुनती क्या? हाँ? का हुआ है दीदी? ऊ कहत है, कहाँ गई तो दीदी? सुनबू तू? आवत। का वा? कहत है, बाबू कहें खिचड़ी त अड़ाई गे। हाँ। उलट गया, उ करे रहन, उ लकड़ी ऊपर गया, उलझी मारी, बटुइन गिर पड़ी। तो तनी के हथपइया रोटी कहे यहाँ, और का कहत ही, कोहड़ौरी पियाजी की सब्जी उनका मन कहे। पानी वानी पी के ना, 17 हुकुम अब लगाए रही हो। 4 दिन से बनवत खियावत हाँ हमका, समझू? बनवत खियावत हाँ, हमका बेटवा है खवावत हाँ, का कोनो एहसान करता है, का तोरे ऊपर? जा बनवा फटाफट। बनवत चल अरे रहे दे, चला बनाई ले। अरे चल तही बनवा बेटी, लेकिन तनिक पानी पिए दे। ये कतही कुकुर एस खौकिया थी बहुत, ये जान ले तू। अरे चुप रह तू, जा। जैसे तू बोलबे ना कर। हाँ, बहुत तू आया, बहुत बतावे ना हमका। कचर कचर करबे अब। इतनी दूर है यार। अरे यार, बस पहुँचइन वाला है यार, का करी, अपने ससुररिये तो लिया चलते, घूम टहल ले, मान ला कबो कामे उम लाग। अरे तोहरे ससुरारी में हमका का काम है? यार पहुँच गया ही, लिया आली बस चल। हाँ, ये है। बैठे भाई। राम राम। राम राम। का हाल है भाई? हाल चाल एकदम ठीक है। हाँ, और सब भले हैं? हाँ, हाँ, एकदम भले हैं। हाँ। ई जान ला कि खाना बनाए बनाए के जान ला अकेल परेशान होइ गई, आही लिया जाए। कहाँ है, जल्दी देखा, तैयार करा जा, लिया जावे। अरे पानी वानी पिया, बैठा, तो जाया। जान ला कि बहुत काम बा घरे केउ है ना आए। एक जनी हमरे भौजी हैं, तोका का बताई, एक दिन बने का खवाए दी, मारे यहाँ एकदम ताना मारे, एकदम जितना बनाई नहीं, खवाई नहीं, उतना तो मारी एकदम जान ला काने किलवा झांझर कर दी। भैया वो 10 बजे आए रहे हैं बड़कवन में। हाँ तो? उन्हीं के साथे चली गए यहाँ बहिनिया के हियाँ। और भाई, वे 10 बजे गई हैं नी। अच्छा, कौन जरूरत रही तोका भेजे खुआ, पहले ही बतावा। अरे बहिन, बहिन यही हाली कबो ना एक, अब जैसे वो करी वैसे वो आई गए, जात रही चंदिकन। हाँ। दोनों जनी दर्शन करे, कहीं माई जाई दर्शन करे, तो हम कहे जा बिटिया दर्शन करी, वैसे अपन सिंगार पटार जौन मेहरारू का अपन ले लिहू। आ तब तालुक मेहमान आइ गएन, कहेन कि जा जा हमरे हियाँ, अइहें तो हमरे हियाँ पठाइ दिहू, आ नाहीं तो हम, नाहीं अइहें तो हम पहुँचाइ दीब। अच्छा, ई बतावा, उनके ई ना समझ में आए है कि हम बनवत खात ही, कहे के तो आ रही, जौन अटे हम चली अउबे, चली अउबे, ई सब कौनो बात अटे? अरे बेटवा, जैसे इतनी दूरी आया है। हम देखे ही, हम देखे ही। हाँ। हम चला जाते हैं। वैसे चला जाओ, नहीं आओ, चलिए हो भाई करा। चलते ही। पानी उनी पी ले। पानी उनी ना पीबे। हाँ, हाँ, पानी जान ले एकदम। नाराज हो गया का? नहीं, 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 नाराज ना, एकदम भूख प्यास जान ले एकदम मर चुकी है एकदम। भैया, आओ चली, चलते ही। हाँ भैया, चल अब का कही, नाराज होके जाता है बेटवा। नाही, नाराज ना हम, नाराज हो का पउबे हम। आए हो, यहाँ एक एक रोटी बिना हम तरसत है, घूमत यहाँ है। हमरे कुछ समझ में ना आया यार, का बताई। अरे, अपने जीजा खिया गए हैं और का? यार, तू हमारा समय खराब कर दहा और कुछ ना, कितना दूर है अबे? समय ना बर्बाद करते भैया हो, तू जानता है यार। अरे यार, हमको छोड़ दे, चल लौटानी अब है यार, ले। बस यार, पहुँचाइन वाला ही जानता भैया, बस पहुँचाइन वाला। हाँ। कहत ही, हाँ। रोका तनी। बतावा। कहत ही तोहरे साढ़ू जवान है? जवान, हाँ, हाँ, जवान है का, बुढ़ाइ गया है का अभी? जवाने हैं। अच्छा। का, कौन बात? हमरे एक चीज समझ में ना आवत है। का हो, बतावा? जब इनका मेहरारू है, तोहार मेहरारू लइ जाए का जरूरत है? अरे यार, तू ना जानता है, घुमावे खातिर लइ गया होंगे और कतहूँ ना लइ गई। ए नहीं, यहाँ घुमावे भी ना, तू ना घुमा सकते। कुछ बात यह तबे हुआँ से यहाँ, हुआँ देखा, माई जौन रही अकेले रही, चाहती तो नहीं बनौती खवौती। इनका दू जने कुछ चलत तो रहा है यार। हाँ? तू हुआँ खाना अकेल बनवत है, तू खुदे अपने दिमाग से सोचा। हाँ? हाँ यार, सही कहता है। तोहका मतलब कौनो उ ना आया है? आ हियाँ घूमत ही हैं। पावत हाँ खाए के ना, हियाँ जीजक मयानी है। ई चीज कहत है। रुका बताई। बस, सही वाला ही आवा, चल कहीं। कहाँ, कहाँ घुमावत है यार, कितना गली। यह है का? ये तो बा घर है। ठीक है। ओ बाबा। हाँ। जय राम। जय राम। और का हाल है? बढ़िया है। कहाँ गए हैं? कुछ ना बेटवा, काम ना, जब से सड़ुआइन आया बाटी, 1.5 घंटा से वही घर में घुसा। अरे अपने बैठ गया, हमका का जब से सड़ुआइन आया, 1.5 घंटा से वही घर में घुसा, निकलता नहीं पानी के लगा। 1.5 घंटा होइ गया? हाँ। हाँ। कहाँ, कहाँ है? वही घर में घुसा, सड़ुआइन लिया के आया ना, वही में से घुसा, पानी can पनियो नहीं लेके। देखा, सही बतावत रही ना। ए भैया, ए। हाँ। कहाँ से आवत है? हम उनका साढ़ू हई। हैं? उनका साढ़ू हई हम। साढ़ू, सुना ए भाई, ये बा? का बा? कहाँ का है? रामपुर। अच्छा, अच्छा। आओ चली। चिंतन ना गा दो। हाँ? चिन्हा चाहे जिन चिन्हा यार। लागत है घर में पता नहीं कितना मनई आई है, दिन भर में खाली मनई आई है कि हमको कोई खानो पीना पहुँचे। और कबो जौन आटे फोनो फान ना कर तू। नंबरे नहीं है जीजा, का करी, मन तो बहुत कहत बतियाए के। तो उनसे अपने दीदी से मांग लेवा करा। दीदी शंका करत ही, नंबरवा ही ना दिन, बहुत दे मांगे। कहिन का करबू नंबरवा, हम तो बतियात ही। इहे तो उनका आदत ही नहीं है, इहे जान ले। ऐसन सबसे करत है। सबसे का? हम जान ले, अगर केहू से बोलत बतलात देख ली ना, तो उनके शंका के भूत सवार हो जात है। तो तू ऐसे करत होबे। का? अब तोसे बतलात ही, का करत ही? हाँ, करत त नहीं है कुछ। तनिक बोल बतला ले, त तनिक मनई के जीव आन हो जात है। हाँ, ये तो है। सही है कि नहीं? सही है। अब अपना यहाँ फुर्सत ही न पाई। कबो कहबो करब कि आवा 10 मिनट बैठा ना, त जैसे कटही कुकुर दौड़त ही। तोहका त इहे बतलाइन बतला लाग बा, हमका दुनिया भरे काम बा, ढेर कहानी करत ही, इहे जान ले। जाए दे, ऐसे पहिले से रहीन है। हाँ, तो उ तो है। इनका ज्यादा पसंद ना है केहू बोले बोले। हाँ, हम जानित है। और हमका जनबे करत, हम सबसे हंसी मजाक करत। चाही वैसे खुले दिल में। नहीं है। ए हो, हियाँ यार, देखता बतलाता गजब। आवा, आवा, आवा। ई कथा का पिए का बनवाए है? गिलटे का है। हियाँ का जय राम साढ़ू। जय राम, जय राम। और का हाल है? ठीक है, ई बतावा। और क्या जाता ना यार, बैठा, आवा। बैठ भैया। अरे ठीक। अरे ठीक है, बैठा। देखा पानी वानी लावा। हाँ, लेके आते हैं। साढ़ू हन तो है। हाँ भैया, ए साढ़ू है दोनों जने यार। का कोई बड़ा है कि तू? ये यार हम बड़ा ही, ये हमसे ढेर छोट हन की। लागत ना लेकिन। कब लिया गया है? ना ही हम एक्सरसाइज वगैरह सवेरवा करी था, वो दौड़े उड़े, मतलब। कब लिया गया है, कहा था? अरे अबे भैया, वह 10:30, 11 बजे घर पहुँचे। असल में हम घर है, इनका लिया आवे, तो ये रही, ते सब जने चंदीगन का तैयार रही, तो हम कहे, चला, ऐसे जौन ते घरो घूम ले, ढेर दिन होइ गए ना आऊ, हाँ, सड़ुओ कबो ना आऊ तेन, और ओकरे बाद जौन ते चलब वैसे चंदीगन, हम चलब, चलब दुनो जने के लिए घुमा लाऊ, हम का है? काहे तो देखे ना है ना? हाँ? वो चाहे देखे ना है जौन ना। होए, सड़ुआइन घुमावे के मजा अलग है। हैं? अरे यार, का हो, ई बात बतावा। हाँ, बताओ। ई तो कौनो कायदा ना बाटे। अरे, अरे, म कौन कायदा? ये वैसो रही, बियाह शादी ना भरा है, तबो हियाँ रहत रही, आवत जात रही ही। सब बात ठीक है, हाँ। बियाहे के बाद देखा, हाँ। बियाहे के बाद ई सब ना नीक लगते हैं। इनका खुदे टाइम ना है, ना बनवत खात हम ही, ए आई नैहरे कह के। ले भैया पानी पिया। पानी में समोसा हमें ना हो। ई बतावा। का? तोका घरे ओरे के याद ना आवत है? आवत है, जब अउबे लिया जे तबे जाबे। का कह के आ रहू? तो के है हमरे घरे? जनता ही है, केहू ना। अरे यार, ये तो अबे लड़कोर परकोर ना आने, ये जौन आटे मान ल्या आने पठाए से, हमरे एक जनी गए रही, वोनहू कहीं, हाँ, पति बस करा, बस करा, हम तोरे बात की अच्छी तरह वाकिफ हो गया है। का भाई बतावा? हाँ। कनवा में काहे छुअत रहे, हम कहा थे? अरे यार, हम देखत रहे, हम कहे, का कहा थी, कथा किया। देखत हा कि मुलायम है कि ना गाल। अरे ज्यादा जिन बोला, बोला तो है। अरे यार, गजब मनई हा तू यार। पूछत रहे झुमकवा गिलटे का है सोने के? उहे हम पूछत ही यार, तू सबे तू उल्टे पुल्टे यार, तोका इतना विश्वास भरोसा मतलब नहीं। हाथ लगा के पूछब जरूरी है, इस जनात है गिलटे के यार, जानता है? हाँ। गाल सोहरावत रहे। बात करा यार। जौन कहे के एके हम यार, केका लिया के आया हा तू? अरे माँ, दोस्त हैं, मतलब अब सही चीज कहत है, केका लिया आया है? ये सहूर है इनके बोले कि यार। हमहू कैसा लागत है, तू ये करत रहा है। अरे यार, साढ़ू का झुमका छुअत रहे, मतलब पूछत रहे नहीं है। वो तो एक बहाना है। ऐसे पकड़ के मनई न देखे यार। वो तो एक झुमका एक बहाना है। अरे, तो पहिने हा, तू मान ला पहिने, हम ऐसे देख सकित, अँखिए से तो देखे क्या, ऐसे कह के देखत जरूरी है। ऐसा ना रहा, ऐसा ना रहा, ऐसे कहे यार, तोहार आँखिया कि का आया, चार आँखिया का तोरे? कहो, हम झूठ बोलता ही? का देख्या तू? नहीं यार, हमका लागत सब सही बोलता है यार। यार साढ़ू, तू ये नहीं कहे तो है, ये दोस्त हैं तो हाँ, बर्बाद कर दिए तो हाँ जिंदगी। बर्बाद ना, हमारे आँख खोल देता है, तू काम बता, बर्बाद ना करता है। हमार आँख पूरा खोल देना आज। एक काम करा। बर्बाद है ना, बर्बाद तू होइ गया है जीजा। अच्छा, बहिनी अरे आई ही बर्बाद होइ गई ही। तैयार हो, चला। तोरे सढ़ुआइन ना है ना? लिया आइए आप। बियाह ना है, भत रहे हम लिया आइए। हाँ, एको मिनट ना रहे दे भी हम। अरे भैया महाराज, तू लिया जा, हम थोड़ी कुछ कहत है। हम लिया आइए भाई, ये बिना कि लिया न जाबा ना। वाला क्यों ना है ना? लास्ट में नहु कहीं रहे के पड़े। मतलब? हम ढेर कुछ बोलबे न करब, का मतलब? अरे तू थोड़े बोल दे, उहिम बहुत ढेर बोल दे यार। चला हे यार, चली यार, हमहू के लेट होता है, तो ओका कहे जिन लिया चलत फालतू यार। यार, हमें से ना जानत रहे। केका? सब ऐसे ना है। सढ़ुआइन का? तो का? आ गए हैं। हाँ, यहाँ लिया जाए। आए अबे तो बहुत दिन यहाँ पे सवेरवा उबे भाई वो तो कहे है, हमहू की रहाई देता, दू एक रोज पहुँचा दे। पहुँचवा दे। बनवे खवावे वाला क्यों ना है ना, सीधी बात भाई, है। हम लिया जाए। भौजी तोरे बढ़ गई। हाँ, सही बात करू। एक दिन बने खवा दी, चारों तरफ ढिंढोरा पीट दी, बने खवा दे, हमका आँख तिलोरत यहाँ की तोका बने खवा दी, मेहरारू नहीं तो के बने खवावत रहन तोका? हम खुदे बने खात रहे भाई। तो वैसे दो दिन और बने नहीं, कदाप एक मिनट नहीं रोक सकित है। अगर ऐसे है, का कौनो दो दिन में मिशन पूरा होए वाला है का? अरे यार, तू जिन बोला महाराज, हाथ जोड़ के। ना, घुमा टहला देबे। नहीं, तू बोलबे जिन करा। ए, सढ़ुए हइये यहाँ घुमावे बिना तोहार मेहरारू। ये जान ले अभी, अरे यार, अब ना बोल, अब भाई, दुआरे आया तू बोलता नहीं, यहाँ तोहार मेहरारू। अरे भैया, हम कहते तोरे सढ़ुआ नुड़ोई नान का छोटवा। अबे इनके बियाह है नहीं भा है। का जाने सढ़ुआ। बस। भाई, पर बस, इनका है, बस। ना बोलता हाँ, हमसे काम। इज्जत से जाए तू तैयार हो गया, हम तोका लिया चला अपने घरे, बस। इज्जत से का तैयार, पहले से ही आ गया, उते यही है बे। जा। जा तू जौन कपड़ा इनका जौन अपने बेगी से चला तुरंत दिए, एको मिनट ना रहा। अरे जिन रहा महाराज, जा तू, हाँ। कौनो दिक्कत ना है। अरे यार, साढ़ू के रिश्ता इतना अच्छा होत है, लेकिन न मानत कौन बात नहीं है। अगर अबहीं ना देखे हो तो रिश्ता में रिश्ता का इनका हो जात, कुछ पता ही नहीं है। ज्यादा जिन बोलला, आवत है भाई, हम चली जात है। एह तरह रिश्ता। ऐसे बोलत हन तब हमार कत्तो आवे जग मन नाई कहत है। तो का हम जाए न दी अब। जीजक देखे के बाद पावर बढ़ गया बोले वाला। घरे में तो हम कभो इस तरह ना बोलत देखे रहे। घर ऐसे बोलत ना रहन उल्टा। रिश्ता। पावर पाई गई। चला आओ चली। आवा चला। हाँ। ए, हाँ। ये बतावा। हाँ। तोहरो बियाह शादी होए, तोहरे सढ़ुआइन है, तुहू साढ़ू बनबे, मतलब मान लीन हम, तू अगर, का कहत ही, छोट साढ़ू भया या बड़वार जीजा अगर साढ़ू तोहार लिया गया तो? हमका एक ठौर में संतोष रहे, आ चलिए। साढ़ू भाई, एतरा जिन बोला, हमरे दोस्त। अरे यार, हाँ, दोस्त ऐसे है ये यहाँ। हाँ। चला, भाई, चुप करावा, जा भैया अपने घर दुआरे। यही नौ तेन हिल जाए तो नहीं चलेन। बस भाई ये। पाया कुछ? पाया का? हुआँ देखत है, गाल सोहरउल होत है। के आ तो रहा? के आ हो? अरे, जेकरे सथवा नहीं, साढ़ू है, और के? तबे तो लेटे ला। हाँ, हाँ, बता। का तई? हाँ? के का गाल सोहरावा जा? कुछ ना, अरे यार, तू मनई है, का है, हमारी समझ में ना आया, बता। का भा? का है बाबू साहब, ई दुनिया भर कहानी बता, बता। जौन चीज सही है, बता दी ना बहुत। का सही है यार? झगड़ा लगा देता बाबू। देख ले, है यार। बेमतलब। बोलबे यार। सुना, सुना। मरवा देउबे ससुरा। एक ही बात सही कहत है। रुक जा बेटा। हाँ। तू है मेरा, तू है मेरा। ये गाली चोरौआ कुछ न कर। बाबू, बेमतलब का जिन बोला ए करा। भुखान हा, कब से हम सब आए त कहन 1 घंटा होइ गया, सढ़ुआइन लिया खिला हा, निकरता ना आया। ए झूठ बोली है? अरे यार, बहुत होइ गया यार। बूढ़ बुजुर्ग होइ, झूठ बोली है? बहुत होइ गया। हम कहती इतना हम बहुत रिश्तेदारी देखे, इतना ना देखे। साढ़ू और सरहा इतना हम बिल्कुल ना देखे। ना देखे हैं, बोला कभी नहीं देखे। हाँ। ज्यादा ना बोला कर। जानता है? तो हम कहत रहे, तो का कहत रहे, द्या जवाब, द्या जवाब। बाबू, तू ना समझ बात ना सुन। ऐसे कनवा क झूठ, वाह, ऐसे वाह, वाह। देखत रहे। वाह, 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 वाह करता है, बिना मतलब। जानता है? बिना देखे बोले आउते ना हियाँ ना, तो हियाँ 3-4 दिन रखते न, पहुँचौते न हुआँ, डायरेक्ट जानू न पौते। कैसे जान ना पौते? कैसे तू जानत है? कहो तो है, कौनो मतलब हुआ ना। आँख ना खोल दे। एक दाएं फोन करे के रहा, चली जाई सढ़ुआ, ओ जीजा खिया। इन्हों का पूछ सकत रहन, कहाँ हूँ, कहाँ नहीं, जब साई को दिन फोन ना करे। कोई ना फोन करिए, तू जहाँ मन गए वहीं चली जाबू। लिया जा, लिया जा। क्या पे यार साढ़ू बात, लेकिन तोका इतना ना जानत रहे। तब ना जानत रहे। अरे तू पीठ पीछे हमरे चाकू भोंक दे यार, बस। चुप रहा, चुप रहा, बोला जी। हाँ। का जान ला, ई सब गलत बात यही। कहत रहे तो ओकर ना लिया चलन, कहे चला घूम लेंगे, ये चाचर करे बिना। हम ना जानत रहे ये तरह बाटे। ऐसे है ने। चला जा। यार दोस्त, तू माँ आँख खोल दे ना, पट्टी बंधी रही। तू चला बताई, एको मिनट ना रोकब हियाँ हम। चला बताई। क्या ये रुकाइन जाते जौन तार सहूर है? विदाई दे दिया। एको मिनट ना रुकब। तो विदाई उदाई ना लिहु ना। वाह, 500 देता हाँ, 500। यार, हम 300 रुपये देते हैं। छोटवा नहीं। विदाई एको नहीं। लिहु ठीक ना होए। हम कसम चीट दाऊ। हाँ, पैसा। बहुत मूड़ी मनाई है, सनकी आदमी। ए भाई, बहुत लेट, हाँ। कुछ नहीं, बहुत, कुछ नहीं, ए, बहुत भैया, हो गया। गिले तो कहाँ ले गया? अच्छा, हाँ, ले। वो ले जाता। अरे, ध्यान ना हो। ध्यान, ये ध्यान दूसरे को बताओ। एक ही चला, आपकी बताई। नरक मचाई देते हैं। यार, देखा? बात उठ गया थारू भाई। बहुत विश्वास यार, उठ गया यार। बात उठ गया, हम उल्टा ना बोला, जा, अब दोबारे आया। ना मारबो करिए भाई, चला यार। अरे ये नहीं, तू बच्चा है, बात ज्यादा हुआ। खोल, खुल गया ना हमारी बर्बाद यहाँ। कर देंगे, ये खोल। हम कहा था? अरे चुप हो जा यार, गाय तो कहो, ये नहीं मेरा, जबरी तो नहीं लिया जाता, दूसरे घर के ना, कहे साढ़ू हैं तुम जा दे। हाँ, साढ़ुए हैं लोग। गिलास चुरा जाता, चोर हाँ काहे? घरा जा, खनवा दे इनका, खाना लगी ले, तो ले जा घरा में, जा निकाल खनवा। बउआल हम कहा, जा बाबू खा। हम कह रहे हैं ना, कौनो इतना काम न करना है, जवाब दे पड़े। भूख तो मर जात है। जा खा यार, मूड खराब हो गया है।